अरे बेटा, यह समय का जुग जमाना बड़ा खराब चलत बा। झीन झीन भरे क, पिद्दी पिद्दी भरे क लड़के परेशान कइ दियत हैं। रोडे ओडे तो चलही लायक नाई बा, का बताई। हाँ दादा, बहुत सही कहो बात। कहूँ घूमे टहरे लायक हइये नाई बा। ये पार्क एक ठो बचा बा, यहू में हियाँ देखित बा कुल लै लै यहर वहर कूदा करत हैं, कहूँ लड़ाई भिड़ाई दिए नाई कुछ होइया, बड़ी दिक्कत है। समय जुग जमाना बहुत बदल गया बा। P P. हटो, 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 बुढ़ऊ, हटो, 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 नाई बस ठोंक उठबो। अरे, ई कौन बदतमीज लड़िका हुए? कौने का लड़िका हुए ई ददई? अरे ददई हो, घचलियंग लड़िकवा मार डारिस ददई। का करी दादा, अब का करी, सारे मार डारिस हम्मा। अरे का रे सारे, मार डरबे है का रे? हमहू मार देबे का रे? अरे बुढ़ऊ, तब से हम कहित बा बगलिया आ जाओ, बगलिया आई जाओ, लड़ी गयो, अब हम का करी? हमार गलती बा, बिचवा में आई जाबो रोडवा के? अरे ददई, हमार गलती नाई बा, हम बुढ़ऊ कहे रहन बगल हो जाओ, बगल हो जाओ, लेकिन रहिया में बीच रहिया में आई गई, हम का करी? हथवा गोड़वा तूर दे ददई। अरे ई घचोलिया के लड़िकवा, ई कहाँ से आई गए हैं सार दलिद्दरवा? रुक जाओ सरऊ, आज तुहें हम जिंदा न छोड़ब, आज तुहें हम कच्चा चबाई आब। यही सोंटवा सब तुहें इतना सोंटियाई थे, इतना सोंटियाई थे कि आज घचोली के बोरम भरी के लई जाए के परी। अरे भागो जल्दी, नाई मार डारी। पकड़ो एका, पकड़ो घचोली के लौंडवा के लाओ, इन्हें आज बांध के लई चला जी। अरे ददई हो, हम्मे उठइबो लई चलबो अस्पताल, अस्पताल की ही मार डरबे हो हम्मे ददई। हाँ बप्पा, बस आई गन, आई गन, हम तुहीं के लई चलित बा, इन्हें बाद में देखा जाई। पहिले लाई चली तुहाँ पट्टी उट्टी कराई, देखी कहाँ टूट फाट बा ददई। मारिस ई घचोलिया के लौंडवा, बर्बाद कई दी तुमने। हाँ भैया, पहिले जौन जरूरी है ओका कई लियो, फिर बाद में हियाँ वो कहूँ भाग न जइहैं घचोली के लौंडा। उनका तो बरवा छिल के गदहा बैठ के नचावा जाई उन्हें। ऐसा है ददई, हमारो ऐसे तबियतवा खराब रहा, मारिस ई घचोलिया के लौंडवा मारिस, हमार जान ले ली, हम का करी ददई। ऐसो घूमे फिरे कहत रहन चला चली तनिका ठीक ठाक रहब, लेकिन अब का बताई। हे पकड़ो हो गोलई भैया, गोलई पकड़ो, लई चलो बप्पा के, लई चली अस्पताल, देखी कहाँ टूट फाट बा, दवाई ववाई कराई इनके बप्पा के। बेचारे के तबीयत वैसे खराब रहा। हाँ, हाँ, चलो, जल्दी पकड़ो, लई चलो इन्हें अस्पताल जल्दी से, लई के चले के इलाज उलाज कराई जाए, फिर उन्हें देखा जात है। हाँ, हाँ, चलो, चलो, उठावा जाए, चलो, पकड़ो भैया, लई चलो जल्दी इन्हें। लेकिन बप्पा, अब तू बीच में कुछ बोलेउ ना, हम उन्हें घचोली के लौंडा के तो उनके बरवा अरवा तो बनाए कहिया, उन्हें ऐसन सोंटा से मारब कि वो दोबारा फिर ई लइके मोटर ओटर नाई घूम पइहैं।